हाँ तो बतावा, काहे खातिर बुलाया हो और का बात है? अरे हम ना बुलाए हैं, ई बुलाए सा, इधर से पूछा। हम बतावत है भैया, हम बतावत है। आप भी बतावा था, का बतावा था? सारे नहीं के, ये चलिए यहाँ बतावे। तै बताओ रे। ए, तू बतावा, हमरे लाज लागत बा। लाज तो हमरे लागत है, तोहिन बताई द्या। अरे, हमरे तोसी ज्यादा लागत है, तू बतावा ना। नाही, अब हम कैसे बताई, हमरे बहुत लाज लागत है। बताओ पहले तई, बताओ, का बात है, बताओ। दीदी हो, हमका ना उनसे इश्क होइ गया है। अब हम उनका पसंद करी थी, उनके बिना हम जी ना पाउब। का? उठ पहले तई, उठ खड़ी हो। का रे, तई यही करे खातिर हमरे घरे आए हैं? हाँ? और तई रे, जौने बात के डर रहा है, तई वही कई डाले। हाँ? यही खातिर रोज ताका झांकी लगाए रहे, यही खातिर रोज ठंडा समोसा पूछत रहे। और तई रे, तई हरदम खरबूजा खिरबिंजी पूछत रहे, हाँ? क्यों रे? देखते आओ, समझावे में पगला गए हैं। का देखी और का समझाई हम, हाँ? का बोलाओ, हाँ? तूने कहू जा हमरे बहनी के लिए आई आवा, हम बहनी बिना ना रह पाउब, हाँ? भोगा, भोगा। जब एकर टहरे के मन कहत रहा, का करीत? न लिया आइत? टहरे के मन कहत रहा, देखत ही जब से आए बाटिन, मारे हैं हमरे भाई के बिगाड़ के रख दे हैं। हमार भाई इस ना रहे ना, बड़ा संस्कारी रहे ना। कबे? और का भैया? और का भैया? और का भैया? अरे सारे, तो कहीं करे के रहा? हाँ? भैया ना हमार दोष है, ना इनकर दोष है। अगर दोष है तो दुनू जने जवनिया के दोष है। सारे जवनिया के दोष है, जवनिया के दोष है। सारे यही भीतर पूछत रहा के यहिन, कहाँ से आई यहिन, आ कितने दिन रही ही? हाँ भैया। हाँ? हाँ, हाँ। ए भाई, हाँ? हथवा लाई कहाँ लागत हो ले का? सारे जान से मारे के लगले, सारे, हाँ? अब है तुहूँ काटा हम नीचे। हमार खोपड़ी उसे खराब होइ के बाटे। सारे, मारे यहाँ नाक कटाए के बहा दे यार सारे। ना शर्म माने के तोरे सब। भोगा अब तू, अब तू भोगा तू, जैसे बोलाए हो वैसे भोगा। भैया हम कसम से कहते, तोहार कसम खाए कहते, हम इनके बिना जी ना पाउब भैया, जी ना पाउब। दीदी, हम इनके बिना ना जी पाउब। अरे जी ना पावा जाबा एक दूसरे के बिना, तो मर तो जाबा। ले रस्सी। रस्सी का हो, ये नौशी बैग गट तो सारी नहीं, बताइए। नहीं, इतना खतरनाक काम ना करे। जीजा हो, सुन ला दुनो जने कहा गई, अगर हमसे हमार इनके बियाह ना बने, तो हम यही घर में फांसी लगा के मर जाबे और सब जने टंगवा देबे। अरे पगली, फांसी लगावे वाली कौन बात है रे? ठीक है, तो है हो। अरे अच्छी बात है, दुनो जने प्यार करत हैं। और का? अरे जवानी है, टाका भिड़ गए, जैसे हमार तोहार टाका भिड़ा रहा। और का? हाँ, यही सिखाऊ, यही सिखाऊ। अरे तोहरे चलते ना इधर पगला चुका बाटेन। हाँ? समझावा भाई, समझावा भौजी रच के। का हमका समझावे सारे, का हमका समझावे? हाँ? अरे अब तू मरा ही, हाँ, निपरो तू। हम जाते ही घर छोड़ के। हाँ, तू जा, हम हाँ, इन्हन जा था भाई। अरे तोहरे के संगति हम ना रहा। हाँ, जा। जा। हम इन्हन के शादी कराऊ। जा जी राजा, हम जाते बाबू से बतिये ले जा। हम बाबू से बतिये ले भाई। बना ले हाल सीएस मुंह, चला गन भैया छोड़ के। हाँ। तोरे चलतन भैया घर छोड़ के गए हैं। सारे भैया घर ना बसा ना, तारो घर बसे न दे जान। अच्छा, चला, तोका जौन करब कइला, जा। और तू खुशी हो जाओ, तोरे सामने भैया घर छोड़ के गए हैं, तू जा, जा, जा। हाँ, जा, तू जा। जा। पछताबू। हाँ, चला, पछताए तू, जा, जा। कहा जा। कहीं पछता जाबा। जान दो भौजी, का भी देखो साथ है। हाँ। ये लाइन आवत रहा। अच्छा। अच्छी भाई ने लाइन आई। हाँ, लेकिन तू बड़ा, पहले तोहार होए उनकर। और गाँव का समझे चाहिए ना। हाँ। भैया पता नहीं कैसे गुस्सा चला गए, एक काम करा। बाबू से बतिया लो, बच्चे निक। हाँ, हम बतिया ले। बियाहवा करा दो, नहीं तो। चला, हमार गारंटी है, तोहार सबके कराओ दूंगा। अरे, ठीक है। अब हमरे बाबू बहुत गुस्सा है, तोहिन मनावे के पड़े, हाँ? हाँ, हाँ, ठीक बा, मना ले। चला हाँ। दीदी, ठीक है। बाबू अब चलबो अथी करे? हाँ, हाँ, चलब बस। ठीक। बाबू आ जाओ, लिए चली जाओ। ठीक है। हाँ। चला। हम जाते हैं। अरे पतोहिया, ए पतोहिया, अरे कुल मिली कहाँ चला गए रे? हाँ? अरे ई बड़कवा घर छोड़ के जात बा, का बात है रे? अरे कहाँ चला गए कुल मिली? निकरत है कि नाहीं? अरे निकरत है कि ना तू धन? निकल बहरे कि हम आई अंदर। अरे मर गए का तू धन? का बाबू का भा? अरे अभी पूछत है का भवा? हाँ। अरे बड़कवा घर छोड़ के भगा जात बाटे। का भवा घरे में? जनबा ना बाबू, भौजी के बहनिया के ना पटा लिहे हैं। अरे के, बड़कवा? बड़कवा ना, छोटके भैया, छोटके भैया सूरज। अरे जब पटाए सूरजवा लेहे बाटे, त काहे भी तो बड़कवा घर छोड़ के भाग गा? जनबा ना बाबू, पटाए के ना सदियउ करवासा है। भौजी का है मंजूर, भैया के मंजूर ना रहा, दुनिया में झगड़ा भैया, और ओकर बाद भैया घर छोड़ के भाग गए। भौजी कहते हैं, "जा, जा, जा, जा।" चुप! अगर हमार बेटवा घर छोड़ के भाग गवा, तो यहाँ घर में केउ न रहे। ए पतोह, हम कहत ही यही लागे निकरा घर में से, आ सबको आपन आपन झोले बिस्तरा बांधा, और ये घर छोड़ के भाग जा, जा। ये घर में केउ न रहे। निकरा चला कि नहीं? निकार हम कहत ही घर में से। का बा नटई फाड़ के चिल्लात है? अरे काहे के ना फारी, काहे के ना फारी? हमार बड़का बेटवा घर छोड़ के भाग गवा, एको दाईं रोकू ना तू। हे बुढ़ऊ, हमका नटई फाड़ के जिन चिल्लाया, चिल्लाया हूँ अपने सुरजवा बेटौना के। अगर उ पटान न होते तो ई कौन नौबत ही आवत? अरे जब ये पटीन न होतिन तो का उ जबरदस्ती पटान पावतन का? बात करती हूँ। जनबा ना बाबू, इन्हों हिंट देत हो यहाँ। अरे हिंट उंट ना, पटावत रहा तुहू, लेकिन ई पटबे न के, सही खातिर कल्लाद बा। अरे चल, कल्लाद है। कतमा बार से पर झाँकत रहे, कतमा खिड़की पर से, कतमा झकरी में से, कतमा केवाड़ नीचे से। अरे, अरे, बहुत केवड़वा लगवाई दिन है घर में। जानबू ना इनका, बहुत हरामी है। अरे, इनका बहिन। ए पतोह, हम कुल जानत ही, हमका कुल पता बाटे। आज जब से इनका बुलाए बाटू ना, मारे हूँ हमरे बेटवन का खराब कइके बहाई दे बाटू तू। और खराब कइके बहाई दी नहीं। ए ना, ए ना, हमहू पटावे सोचत रही, लेकिन हम बहुत संस्कारी लड़के हैं, पटे उटे ना। देखा तो कितना झूठ बोलते हैं। देखा तो है ना पतोह, यही लागे अपने बहन के लिए भाग जा नहीं है, हम बता देते हैं तोका। ना जाए। कैसे ना जाई? ना जाए। घर हमार है, कैसे ना जाई? घर तोहार ना होई। बाबू, ऐसे मेहरारू घर में जरूरत ना है, निकाल दा। रुक जा, रुक जा बेटवा, यही लागे पहले सूरज के बुलावा। ए भैया सूरज, कहाँ गया हो? आओ जल्दी, आओ बाबू बुलावत हैं। अब पहले हम बतावत हैं, हाँ, सबका। पता न कहाँ डहरत हैं, वो आवत हैं। कहाँ गए रे? का बा बाबू, का बा? आइ गए। का बाबा? हाँ। करे सारे काव फनाए बाटे घर में तई। काव फनाए है बाबू, हम इनसे प्यार करते हैं, हमसे प्यार करती है, हम इनसे शादी करना चाहते हैं। करे सारे, तोरे तो लाज शरम बा कि नाहीं? हाँ? अरे तोका भौजी के बहन आई के पटावे का? अरे सड़वाए लागत रही, निक लग गई, दिल दिल मिल गया आपस में। सारे तोरे तो लाज शरम ना है ना, हमसे इस बात करते हैं। देख लो बाबू, हम एक बात बता देत बाटी, ये हमार लैला है, हम इनकर मजनू है। हाँ बाबू, हम इनका हीरा ही, तो हमारा रांझा है बस। हाँ, हम इनकर शोला ही, तो हमार सपना है। कहा तो शर्म ना आई आवत बा। शर्म वरम कुछ ना है, हमारे इनकर बियाह हो चाहे ना हो, घर में लटक के अपन जान दे देब। अरे मर जा दन्ना, तोरे से नाम से शहीद स्मारक बनवा दे, एक माला डाल के सदिया हम कर लेब उनसे। अरे, अरे, तू कर लेबो, सदिया तू कर लेबो। अच्छा, मारपीट जिन कर। हम कह देत बाटे अब्बई, ई लागे, जा इनकरे बाबू घरे, इनकरे बाबू से बतिया। और एक बात ध्यान कइ लिया, हमार बियाह यही लगन में होइ जाए के चाही बस, और हम कुछ ना जाए। बाबूजी इनका समझावा जाए, इनकरे बाबू से बतिया अपने मौसिया से, बियाह यही लगन में होइ चाही, यही लगन में। हाँ, चली बाबू, बात कहिए। हाँ, यही लगन में होइ चाही। शांत रहो, शांत रहो। हाँ, शांत रहा, यही लगन मार, लगन धराई गया, तई कही गया, ना ठीक होए, ना बताई देत बाटी हम। ससुर बियाहे खातिर पगलान बाटे। हाँ, बियाहे खातिर मार लगन धराई गया, बताई देत बाटी। हे पतोह, अरे हम ऐसे हार के बाटी, एकरे आगे तो हम घुटना टेक दे, अब हमका जान के पड़े। हाँ, चला हिला के पतोह। हाँ, आवा, चला। तू जाबो? जा, लेकिन तैयार रहो, हमारे बाबू और बतियाइए, ओकरे बाद हम होबे बराबर। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। चला। जाता हूँ। बाय, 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 बाय। हाँ, जा। जा, बहुत जल्दी आओ हम, जा। सारे नाहीं के खून के बदला खून, जब भाई घर ना बसे जा सारे, तहरो घर ना बसे देबे। का करबे रे तई? चल पहले जा देखी का होता। सारे अगर कुछ गड़बड़ाया सारे ना, तो अगर तोहार नाम बीचे मार सारे मार देब तोका हम। क्यों रे? साला खत्म हो गया है, क्या बताई। और बाबू भले यहाँ? हाँ बिटिया, हम तो भले ही आई गए, कहाँ हाँ बिटिया? बाबू आई गए, दीदी आई हैं। अच्छा, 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 श्याम कली बिटिया। हाँ मौसी। तू तो छोड़ के रहो, जब वही नाक को तहार बात रही, तबे देखे यही तो बिटिया। का मौसी, ये बेइज्जती करे हमरे बुढ़ऊ के सामने। अच्छा, ये तहार बुढ़ऊ है? हाँ। नमस्ते समधी जी। नमस्ते समधी जी, नमस्ते। और ठीक बा? ठीक है समधी जी, ठीक है। चला समधी जी, बैठे, बैठे। ए बकलोलवा सारे, पानी वानी ले आओ। ए बाबू, मोटरवा में काहे आँधी नहीं आए ना, सब दिन है। अरे ठीक है सरवा, जा। अरे मौसी, ये पानी वानी जिन मंगावा, पानी वानी हम सब ना पीबे। ठीक है बेटी, ठीक है। अरे सरवा, ई तो सार अपने बापा ही कहत बा पीट के बहाय देबै। कैसे चलू बिटिया श्याम काली? अरे मौसी, तू जनबा ना, बहुत जरूरी काम है, बैठे तब पहले, तब बताई। बैठे थे बिटिया, बतावा बतिया, कवन बात है बिटिया? बाबू बतावा। बतावा हो समधी जी। अरे हे पतोह, हम काव बताई, तू ही बतावा। अरे का बताई मौसिए, ई जौन रेखवा है ने, हमरे देवरवा से प्यार करत है और ओसे शादी करे चाहत बा। ऐसे होइ नहीं सकत। हम अपने बिटिया का अच्छा संस्कार दे हैं। खोट हो तोरे देवरे में, कमी हो तोरे देवरे में। ए समधी जी, हमरे बेटवन के ऊपर क्लेम जिन लगाओ, बता दे तोका। हाँ, अरे तहार बिटिया बड़ी संस्कारी कहीं, जब से हमरे घरे में गई हैं तब से हमरे दोनों बेटवा पगलवाए दे बाटे। हमारे घर के बेटवा घर छोड़ भागे बाटे, बतावत है यहाँ। तहार बेटवा नालायक है तो नालायक बेटवा से हम अपने बिटिया की शादी करब का? हैं? तहार बिटिया नालायक बाटे। हाँ, यह बात करते हैं। ए पतोह, अरे कुछ बताओ, तू कहाँ है? नालायक बेटवा तोहरे ना शादी करब, बस, कुल मिला के। समझ लो श्याम तनी। तोरे देवरे से नालायक है। 1% ना शादी करब। बिटिया, हमार बिटिया तो वो लगा। अरे काऊ, काऊ, काऊ? तहार बिटिया बड़ी नहीं कहे का कि अपने बिटिया में सगिया तोरे बिटिया से कराई दे। बाबू, तू पहले बैठा, हम समझावत हई ने। मौसिए, अगर हम सब झूठ बोलत होई, तो अपने बिटिया से पूछा। का बिटिया? का सच्चाई है? हाँ बाबू, दीदी सही कहा दिया। हम उनसे प्यार करी थी और हम उनके बिना जी ना पाउब। उनसे हमार शादी करवावा, नहीं तो हम फांसी लगा के मर जाब, वहीं अपने बकलोल बेटवा के साथे रहा। ए, बोल, बोल, मैं अरे कुछ ना कह तो जा, जा, जा तू। जा सरवा, तोका के बुलाए से? जा, जा, बोलो, ये बात ठीक है। ठीक है, ठीक है, ठीक है, जा, हाँ। जा। का बिटिया ओका सारे बकलोल बुलाए दे, जवन है। भाई मार मुड़ दे तब। तमा बिया करो ना। कैसे बताई बिटिया? देखा हम मौसी। मजबूर है, बताई थे। मौसिया हम का कहत ही, अब आई ही, ई लागी दिन तारीख रख दे। ए समधी जी, सुन ला, हम अपने बिटिया सहारा ही, नहीं तोहे जैसे आदमी के घर अपने बिटिया के ना अपने शादी करी। ए समधी है, हम अपने बेटवा सहारा बाटी, नहीं तोहे ऐसे दलिद्दर आदमी किया ना, अपने बेटवा बियाह ना करी, बता देत ही। अरे चुप रहते हैं बाबू। अरे का चुप रही, जब से आए बाटे पटर पटर, हाँ, हमारी बेइज्जती करे चला जाता है। बाबू शांत रह तू। मासी ने भनभना दे, ये पटर पटर वाले कहते हैं। बैठे तू अन्ना से लड़ते हैं, अब समधी समधी हो गया, हाथ गया दून। अरे समझावा अपने बाप का। ये आई है को बचाना क्या? हाँ? सुन लू, सुन लू, देखा था हूँ। अब चुप रहा मौसी तू, बाबू तू चुप रहा। अरे हम तो चुप ही बाटी, समझाओ अपने बाप का। रच के नरमा गया, आई है दूसरे की है। तोहार बेटवा नालायक है। तहार बेटवा नालायक बाटे। लड़ा सारे, लड़ा, लड़ा, और लड़ा। अरे बाबू रच के तू नरमाई जा, अबे वो शादी नहीं कर दे ही, तोहार बेटा ना फांसी लगा के मर जाए। अरे बाबू, हम का कहते हैं, मर जाए तो हम कहीं। अरे सरवा ताई कहाँ चला आए रे? अरे बाबू, आए कब्बे वहाँ कोनो गाड़ी झांकत रही है। ई के आए हो? ए समधी, अरे हमार छोटका बेटवा है। हम साहबाला है, साहबाला। साहबाला बने। और का? उठ पहले, उठ। ई सार जब चोर के झांकत बा, तो ऊ सार कैसे होए? शादी कैंसिल है, शादी कैंसिल। हाँ, जा, जा, हम सब चल बेटवा, चल भाग चल। हाँ, ए, जा, जा, जा। हाँ, जा। रुका पहले बाबू। अरे काव रुकी, काव बाबू रुकई, काव बाबू रुकई। अरे समझावा अपने बाप का। दोनों जने पहले बात सुन ला। अगर ए नहीं जाए देही, तोहार बेटवा मर जाए। अगर ए नहीं जाए देही, तोहार बेटी मर जाए फांसी लगाए। बताई हाँ बाबू, अगर शादी ना करब, हम मर जाब, सही कहा तही। अरे बिटिया, हम तू ही सहारा है, ठीक है, श्याम कली बिटिया बतावा, कैसे करी? भौजी। अब तू सब अपन शादी के इंतजाम करे, हम सब जाए तैयारी करे शादी की। तू भौजी बीचे में अगुआ मत रहा, शादी कैंसिल होत रहे, जोड़ाई दे। ठीक है बिटिया, जा, श्याम कली बिटिया, और ध्यान दे है, अगर हमरे बिटिया का नौलखा हार ना बना, तो सारे एक समझ शादी में हो गया, फिर समझ लगा। क्यों रे? बात सही है। अरे बड़ी लिखी है तोहार बिटिया ना, नौलखा हार पहनोगे तू? देख ले श्याम कली बिटिया, अगर ना बना तो एक समझ अब का कही तोरे सामने ना इनकर ही इज्जत बेइज्जत हो गया। अरे हम जानते ही बाबू, मौसी का कहता तू। और का जो सही लगा, जा। चला बाबू। जा बिटिया, ए, रुका, रुका, रुका पहले। जा, हम फोन बता दे तारीख। हाँ, हाँ, वही बतिये करेंगे। हाँ, तारीख हम बता दे बिटिया, जा। चला ठीक है मौसी, चला आया। अरे हम ये आके फंस गए। अरे हम अपने बेटवा से मजबूर रही। अरे हम तोका बता दे तो वही। अब चला जाए, अगर गहना में कमी भे, तो एक समय बराते में वो घेराई के मारब, और डुबोई डुबोई के मारब सारे। अरे ले जा तू, गहना ले जा। अरे ले जा तू। ए, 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 श्याम कली बिटिया भेजन का। हाँ, ठीक है। तैयारी कर शादी के। आए का तू आ रहे हो बात, हाँ। अरे तू हमरे दुआरे आ जाबा ना, हाँ, वही खड़े गाड़ दे तो। अरे बाबू, तू जसाई जा। अपने बिटिया खातिर घर आई बस, एका समझ ले। शांत ही मार के बैठा रहा, ठीक होई ना। तैयारी करे शादी के। हेलो गाइस, अगर वीडियो अच्छी लगे तो भैया वीडियो लाइक कर दे जाए, अगर चैनल पर नया हो जाए चैनल सब्सक्राइब कर दे जाए। और बियाह हुआ तय होई कि हमरे ज्ञान बाबू अरे कर रहे हैं, चलते पैंट वैंट सियावे, तू से पैंट वैंट सिया का लखा था हिये। बाबू नेता तो दे दे यार, हमरे यार सब चले बराते। अरे देत ही, देत ही, काहे इतने खरुआन बाटा? भैया लोग, आप सबके न्योता देत ही, हाँ, और सबके बराते चले का है और डिस्को डांस करे का है। ये देखो, ये वाला डांस। भैया, बाजा उजा कइ ली नहीं, डीजे उजे सब आए, टेंशन नहीं ले जाए। डांस। अब खाना वाना का हलवाई का ऑर्डर दे। तू कुछ कहे जाबा? अरे बिल्कुल कहा भैया लोग, हाथ जोड़ के विनती है, आप सब बराते में आवत जाइए तो 500 रुपया दहेजा जरूर लिखावत जाइए, और जे ना लिखाउबे तो रसगुल्ला भैया ना मिले। ना मिले। तू कुछ कहबो? 5 में एक, 5 रुपये। 5 रुपये के एक रसगुल्ला है ना भैया? हाँ। फिर से बतावा था। फिर से बतावा। 5 रुपये एक रसगुल्ला है। एक रसगुल्ला है। तू कुछ कहबो? हाँ, हम बहुत खुश है। हमरे बियाहे में आवत जात जाए सब जने, और दहेजा ग्रुप में मतलब लाइक, कमेंट, शेयर जरूर करत जात जाए। हाँ भाई, और तू कहो भौजी? हम तो अगुआ है। हमरे बियाहे में सबसे बड़ा अगर केहू के योगदान आए तो हमरे भौजी के आए। हाँ, अगर केहू शादी करे के होए भैया, केहू शादी करे के होए तो हमका बतावत जाए, सेट कराई देब। हे भैया, हमरो सेट कराया हो। अरे भैया, हमार तो नाची जाई, कटी जाई, ये तो खुशी है। और बियाह कटवा। तो भैया, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में बहुत ही जल्द, तब तक के लिए नमस्कार।